ये ता कारनामा सुनत रहे। कौन कारनामा? जौन कहत रहे बाबू से कि छोटका के बियाह में सारा पैसवा हम देब, एक फुटी कौड़ी ना देब, इहो जान ला। बात हमार सुन ले कान खोल के, ओका देबो जिन किहा, काहे से लौटाइ के दे न पाए, ओइसो गजड़ी नसेड़ी बा ऊ। कहो, 2000 रुपये तो 20,000 बनाए दे है। हाँ, तो बियजिया कहाँ जाए, छियजिया ओके। हम एको देब ना, हमरे पास है ना। का काहे ना देबे? हैं? करबे खोपड़ी खराब? ये जौन हमरे भाई कॉलर पे हाथ लगाए दी। हे सुना, कहाँ जात बाटे हो मोर? हाय रे घाम। हे तनिक सुना तो। का वा? कुछ तूहू सुन्या? काव? छोटकउआ के बाबू बियाह तय करत बाटेन। नाही। नाही का वा, हम सुने गौना में। हाँ। और का? देख ला बाबू, केतना हमका तोका पराया समझत रहे, एक दाएं बताउब जरूरी ना समझन, ओकर बियाह तय कई देत बाटेन। अरे, हम कहा तही कतौ चर्चा करे होइहैं बस, अब देखे ताके होतन त लिया जातन हम। नाही, देख सुन लेहे बाटेन, लड़की उड़की पसंद बाटे। नाही। हाँ, दिन भर रखे बा, चाहे जौन दिन चला जाए, दिनों भर रख लें। ऐसे तू ऐसे लखत रहे तो ओका बतौबो न करिहैं। हाय, मतलब हमरे साथे इतना बड़ा दगाबाजी करता है, जबकि हम तो सोचत रहे सब कुछ सही है, सब ठीक ठाक से यहाँ। देख ले अपने बाबू के सहूर, बाबू सब दिन दुई आँखी चितवाएन, इहे जान ला। छोटका के ज्यादा मयाथेन, तोका तनिको ना मयाथेन। रुका, तब वहीं हम बाबू से चलता ही पूछी तो भाई, तुरंत ही पूछब, अब रहठा बाद में ढोब। हाँ, जा पूछा ता। का सो बाबू, मतलब हमका गैर समझ लिहे यार तू? का भा बेटवा, ऐसे काहे बोलत हा? वैसे बोले वाली यार बातिन बाटे। का भवा, बतउबे कुछ? ई बतावा, छोटकऊ के बियाह तय कई दे, हमसे एक्कौ दाय पूछे ना, ना हमका देखे ताके लियाइ गया लड़की, हैं? ई बतावा, हम दुइ जने भाई भाई न वही, सौतेला ही हो बताए दे। अरे नाही बेटवा, तू दुइ जने भाई भाई है, और सग बेटवा हमारे है दुइ जने। अरे अबे वैसे एक दिन जानता है, बजरिया गए रहे, तू ही अगुआ रहन, चर्चा कहे न, तू ही वैसे देख लीन है। अरे अबे चलब देखे, तोका बताउब, अबे तय ना होइ गया है, जो सोचत है। अरे हमरे बहुत जान ला झटका लाग गा, हम कहे बतावा ले। बाबू जौन भी बात होत रही से हमसे जरूर एक दाय पूछत रहन, बेटवा ऐसे काम करे क्या करी कि ना करी। और आज हमका बतावा पूछबई ना भएन, हमका गैर समझ लेहेन। नाही बेटवा, गैर ना आया तू। अब देखा, बियाह हुआ, बियाह शादी में पैसो लागत है। अब बिना तोसी सलाह ले पैसा वैसा के व्यवस्था कहाँ बने? अरे तू बिना पैसे के बियाह होइ जे? बाबू, ओकई टेंशन जिन ले, भाई करा के बियाह तय करा, एकदम धूमधाम से चले बारात, समझत है ना? जितना पैसा लागे हम लगाउब। ठीक है बेटवा, हम जानत रहे तू एकदम लायक बेटवा हमारे बाटे। और जानता है, अब एक आध दिन चली फिर उनका घर दुआर देख आई, वैसे वैसे वही लड़कियों देख ले हुए और तनिक कुद्दा ही दे हुए, जौन मतलब गोद भराई भराई कई दे हुए। हाँ, वह सगाई बोलत ही ओका बाबू। हाँ, वह जौन बोलत ही। चला ठीक है, फिर बताओ जब चले खोए, अगुआ के फोन आए ना, चला तो ठीक। बताओ बे। ठीक है, वह हम सोचे इतना बड़ा हमरे साथ है नाइंसाफी। नाही बेटवा, तो बुरा मान जात है। हे सुनता? कस पगली, हियाँ का करत रहे तै घुसुर के? ये ता कारनामो सुनत रहे। कौन कारनामा? जौन कहत रहे बाबू से कि छोटका के बियाह में सारा पैसवा हम देब, एक फुटी कौड़ी ना देब, इहो जान ला। आज तक बाबू के पेंशन एको पता चलिस? बाप पूत जहाँ होए वहीं खर्चा करत बाटेन, और जौन बचबो करत अपने बिटिया के दे देतेन। कबो कटी चमन्नी पाया हो मन से? अरे पगलऊ, हम कहा तही तोहका उहे 20,000 पेंशन ही देखाती है बाबू के। चाहे 20,000 हो, चाहे 10 रुपया हो, ऐसी नहीं मतलब। बाप के कमाई में दोनों बेटों के बराबर हक होत है, ठीक बा? कबो 1 रुपया देहन नहीं तो का न पूछन कि बेटो कहाँ से घरे खर्चा चलावत बाटे। ऊपर से तू उनका बिया के टेंडर ले चला बाटे, हाँ? तो का हम बिया करवाओ, देखित कैसे करत है। एक ही कटी चमन्नी ना दे दे, चाहे जौन होइ जा। और जितना गहना उनके बने, उतना गहना हम लेब, इहो जान। हमरे बिया में का लइके रहन, इतनी बड़ी के एक ही पायल हुए 2 तोला का, एक ही इतनी नान भर के काने के लइके गए रहन, ठीक बा? और उनके बिया में का गहना बनवाओ, गहना एक ही ना बने, जितना बने पहले उतना हमार बनवा देंगे, तो घर दुआरे से बारात निकले ना, दुआरे से बारात निकले ना दे, चाहे जौन हो जाए, चाहे मारे करे के पड़े उनका। अरे पगला, ये काहे के मार करबू तू? ज्यादा हियाँ गचर गचर ना करा, बाबू ही बैठा है बगल में, अगर सुनिए तो उनका का गुजरे उनके ऊपर। हमका पढ़ाई लिखाई के इतना बड़ा कई देन, आज हम कमाई लाग गई, 25-30 हजार कमात ही, हैं? तो का दिक्कतिया है? उनका थोड़ा जरूरत पड़े तो हम पैसा दे सकी थे। कैसे दे सकत है? उनके पेंशन आवत बा और उ घूमत रहत हन छोटकऊ, उन कमा धमा ना सकते हैं का? अरे हम कहते देखा, तू ज्यादा मुंह न चलाऊ हमरे घरे के मैटर। सुना पहले, 4 बीघा खेत बा, सारा राशन जौन बिकत है ओकर बाबुए पैसा लेत हन, ठीक बा? काहे लेत हन? ओका कह दें कि भैया ले ला तू खर्चा पानी, देखत बाटे घरे, घरे के देख लिया, काहे ले लेत हन? खेतवा में करे तू जात हू कि तोहरे अम्मा आवत ही करे? ए, एक बात बता देते, हमरे अम्मा के बोले जिन, कुछ बता देते, हमरे अम्मी ये ना आया बाटिन। हाँ, चलिए यहाँ टी टी दे तो ना दे पैसा, बस बता देते, हम कुछ ना जानी। तू आपे देखा, हम पैसा तो हमरे लगे रहत है ना। हाँ, तू दे के देखा। बतावा ले, घरे काम ना करी त एको काम होए ना। एक जनी बाटी घरे में घुसरी रही है चूल्हा में, इनाय के का उठाए घाम में डाल दी। हम ना डाली, डालो ना जाए। ए बाबू। का बाटे? 100 रुपये दे दे। का करबे 100 रुपया है? तोसे जब 100 रुपये में हो तो का करबे, कहाँ जाता है, का काम है, पूछे लगबे, पूरा तोका हम डिटेल दी। उ बात ना न बेटवा। तो? बाप है, पूछा फर्ज बनत हमार। हाँ, तो अब है जिन पूछे। चला ठीक है, जाओ कुर्तुम्बा ले लिया। भाई जिन पूछा, बताया जिन, जानत हो। चला भाई, चली जाए। अरे सुन बे यार। का भा? 100 रुपये मिला बस। बे यार, और का हुआ? और ना मिला यार, अपने लगे से लगाए दे, हम कहत ही। फिर उहे बात करा यार, तोहरे बाबू यार पेंशन पावत हैं, तबो तू यार ना ला सकते? अरे तो यार, पेंशन पावत हैं, सब पैसा उड़ाई दी? चार जने हैं घरे में, सबको बांटत हन बाबू। हम तो सुने तुहिन अकेले ज्यादा पैसे गांठत है उनके। के कहत रहा हो? बस ऐसे सुन ले। के कहत रहा, तू नाम बतउबे? अरे ओका छोड़ा यार, जुगाड़ करबे कि नहीं? भाई देखा, मेरे पास 100 रुपया है, मूड बना, अगर चलत हुआ तो भाई अपने लगे से लगाओ, या तो व्यवस्था करा, हमरे लगे है ना। एक काम करा। हाँ। चला आवा, हम एक जगह तोका देवा देते, तू आपन उनका देत रहा अपने बाबू से मांग मांग 100-100, 200-200। उधार? हाँ। चला। और का यार, अच्छा खासा मूड बना, नहीं बेकार होई ये सब ना। चला। ओ लम्बरदार, लम्बरदार। का बा हो मांगू? थोड़ से काम रहन तो इनसे। बतावा। पैसा चाहत रहन नहीं का। कितना? 2000। अच्छा। हाँ। और नमवा का बा तोहार? लल्लू। तोरे बाप का? अरे लम्बरदार, बाप के ऊपर का हो जाता, मतलब बाप के नाम का करबे? हम तो वही, हमरे जिम्मेदारी दे। चला ठीक है। हाँ, ओके बात ना है, कोनो टेंशन ना ले। बाकी सब पता है? हाँ, हाँ, सब पता है। ले। बस? चला। चला, ठीक है। ठीक है। चलता ही लम्बरदार। ठीक है, ठीक है। केस हमरे भैया चला आवत बाटेन। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, और सब ठीक बा? हाँ, सब ठीक है। तो काहे मुँह ना लटकाए बाटे तू? का बताई दीदी। का बा, घरे सब ठीक ठाक बा? घरे सब ठीक है, एक ही मोबाइल लेवइया रहे हैं। हाँ तो ले लेना मोबाइल, एमन मुँह लटकावे वाली कौन बात बा? पैसवा ना आने ना दीदी। पैसवा ना बा? हाँ। कितने के मिलत बा? 22,000 के बा दीदी, 2000 रुपया हमरे पास बा, 20,000 कम पड़ती है। तू 20,000 रुपया बिना मुँह लटकाए बाटे, हम तो वही हम खरीद देत ही, तो जीजा बुलावत ही, हम अबे पैसा देंगे। ठीक। सुनत हा? कहाँ गया? का बा? तनी खेमू ना होता। अब कोनो चीज खातिर परेशान ना हो करा, ठीक बा? फोन कर बताओ तो भेजवा दे, का घरे का जरूरत रही से? हम कहे चली लाई ले कैश, का फोने ओने भेजवा। अच्छा, तू जानत रहे हम दे देम ना? हाँ, हम जानत रहे दे देम। बाबू भले बाटे? हाँ, बाबू। बस हो साले साहब। नमस्ते जी। खुश रहा। कैसे दोपहरिया में यार तू गड़गड़ा चला आई बाटे हैं? बस ऐसे में चला आए। अच्छा। इनका ना 20,000 रुपया दे द्या। 20,000? हाँ। केथा बिना 20,000 दे दी इनका हम? मोबाइल की दुकान पे गए रहन, मोबाइल ले, मोबाइल इनका पसंद बा वाली, मगर उ 22,000 के बाद 2000 इनके लगे बा, 20,000 कम पड़त बा, तो 20,000 तो दे द्या। का हो? मतलब 2000 रुपये तोर लगे है, 22,000 के रहा मोबाइल ले। देखा बोला जन, ठीक बा, हमार भाई के जौन पसंद बा मोबाइल उहे लेई। हाँ, तो जाए खरीदा, हम थोड़ी देब पैसा, बतावत है, तोहरे भाई का जरूरत पड़ गई तो कह दिया दइ दे। हमरे भाई के बियाह में पैसा लगावे के कहत रहे तो कहू एक फूटी चवन्नी ना लगावे देबे। देखा, तोरे भाई के हमार भाई ना बा, ठीक बा? हमार भाई हमका मायात है, तोहार भाई ना तोका मायात ना है। अरे चला, जैसे तू बतावे बिटिया, हम पैसा कौड़ी ना देबे। एक काम करा, जाए अपने बाबू हरे से मांग ले, उन्हीं खरीदे मोबाइल सोबाइल, तोहरे बहिनी के ठेका ली, नहीं तो आई ना हम। सोच ले अगर पैसा ना देबे तो। हाँ, हम सोच ली नहीं। एक काम करा, इनका पानी दाना पियावा और आराम से भेज दे, समझू? हमरे पास पैसा कौड़ी नहीं बा। तो भैया चिंता ना करा, हम इसी पैसा तो लेके रहब। रहा दे दीदी, जीजा इतना बिगड़त है, रहा दे। का बिगड़त बाटे? उनका हम सही कह देब, तू चिंता ना करो, तोका आज से बिहान तक पैसा हम दे देब, ठीक बा? ठीक है। चला, पानी वानी पिया। चल। कहे है मांगू? हाँ नंबरदार। अरे कहा था यार, जौने तू पैसवा देवाए रहा यार, उ अबे तक पैसवा ना दीस यार, ओके अते पता ना है कौने देश दुनिया में रहता है यार। ये जान ले मांगू, अगर हमार पैसा डूबा तो जान ले हम तुहिन से लेब। अरे लम्बरदार, काहे टेंशन लेता है, मिल जाए पैसवा। अरे यार, टेंशन वाली बात ही नहीं है यार, बताओ तो, 2000 रुपये थोड़ के ना होत, जानता पता ना कै मनई मूड़ काटे, 2000 रुपये मिला है हमका। चला ठीक है, उनके लगे संदेश भेजवा दे, पैसो मिल जाए आपका। हाँ, हम कुछ ना जानित, हमका आज संझक पैसा चाही, चाही, बतावत है। अरे मनई पैसा ले तो एकदम हाल चाल ले, वैसे खोज खबर पूछे ताछे चला आवत है। वो तो जब से लेहन देखावे न भएन। भूल गए होए, चला मिल जाए, मिल जाए। हाँ, तो उनका बताए जा, ठीक है? आज संझक पैसा पहुँचाए देंगे भैया जी के। ठीक है, ठीक है। कहो लल्लू। हाँ? तू हियाँ आराम से बैठा है यार, लम्बरदार हमरे डंडा करे यहाँ। का भा? यार भाई देखा, जो उनके पैसा ले रहे हैं, दे दे यार, जानता है, नहीं तो बियाजी के पैसा दे रहे हैं, नहीं का आवत हूँ, असलिए फिर अपने हिसाबे होए। कहो बियाजी दे रहे हैं? और का? कहो ई बता, तू हमका पहिले काहे ना बताया यार? नहीं तो हम लेबे ना करी तुमसे। अरे यार, हम सोचे दे देबे, कितना रहबे, 2000 रहा ने। 2000 रहा, लेकिन अब हमरे पास पैसा वैसा ना, बताइ देत ही तोका। जौन तोहरे बाबू पेंशनिये पावत हन, वही से देते नहीं यार। अबहीं बाबू हमरे पेंशन ना निकारत है। काहे हो? हमार शादी तय होइ गया है ना। अरे यार, पहिले उनके पैसा दे दे, बियाह करत रहा, जानता है। अबहीं हम ना दे पाउब, समझा? हो तोरे अपने लगे से दे दे तू। हम काहे अपने लगे से दी? तोका पैसा देवाए रहे, तू अपने जिम्मेदारी से ले रहा है। उनके पैसा दे दे, नहीं फिर अपने हिसाब से वसूलिए, फिर घर दुआर चला जाए, फिर हम ना जानित भाई। 2000 रुपये में घर चला जाए? अब बियाज जोड़िए जाए हइये। अरे यार, बियाज कितना जोड़िए लग जाए, हमका फंसाए दे तू फिर। भाई, हम ना जानित, बियाह सियाह बाद में करे, उनके पहले पैसा दे दे, नहीं तो हम ना जानित। तो तोका फंसाए देब, हम तो कह देबे नहीं देवाए। चला ठीक है, तू देखा हम तोका। हाँ, देख ले है। अरे लल्लू, वही के थका रहा, हुआ यहाँ है? वो बाबू आ रहे, वैसे काम रहा है। कौन काम रहन? हाँ? कौन काम रहन है? 2000 रुपया आ रहन, हमसे मांगे। हाँ। किथा भी नहीं? पता ना है, मांगे यार, हम कहे मेरे पास ना आया है। एक बात हमार सुन ले कान खोल के, ओका देबो जिन क्या, काहे से लौटाए के दे न पाए, ओइसो गजड़ी न सड़ी बाऊ। अरे तो बाबू मना कर दिन, कहाँ हम देबे करब? हाँ ठीक है, देहा जिन। हमरे पास वैसे ना है एको रुपया। एको रुपया ना है? हाँ। अबे उस दिन जौन 300 दे रहे। अरे 300 धरे रहा। चला ठीक है, 100 रुपया ले ले, हम बाप करता मैं। ठीक है। हाँ, और जिन ले। कहो हे, पैसवा लेत की बेरिया याद रहन और देत की बेरिया नानी माई याद आवत ना तोका? हैं? अरे तो भाई, हमरे पास पैसा ना है, समझे? का पैसा ना है बा? हाँ, तो नहीं, महंगू से जाके ले, हमरे पास ना है। महंगू ना जानी, पैसा तू ले रहा। 2000 रुपया जौन हमार मूर है और जौन अटे बिया छियाज मिला, कुल 20,000 भा। 20,000? हाँ। कहो, 2000 रुपये तो 20,000 बनाए दे है। हाँ, तो बियजिया कहाँ जाए? छियजिया ओकर। हम एको देब ना, हमरे पास है ना। का काहे ना देबे? हैं? करबे खोपड़ी खराब? ये जौन हमरे भाई कॉलर पे हाथ लगाए दी। हे सुना, कहाँ जात बाटे हो मोर? अरे देखत या भाई हमार मारा जाता है और कहाँ जाता है? अरे कोनो गलती करे होई तबे मारा जात बाटे, मारा जाए दे उनका। देखा ज्यादा टिपी टिपी जबान ना लड़ाऊ, बता देते, पहले तो हमार हाथ छोड़ा। काहे छोड़ी? ना छोड़ब, तोका जाए ना बा हुआँ, बता देते, ठीक बा? चला है मुनु, एक उठावा। तो हमार हाथ पकड़े वाली होत के आए? तहार मेहरारू है। हमार मेहरारू तो मेहरारू की तरह रहू, दो भाई के बीच में जिन आऊ, बता देते। देखी ता दू भाई जोड़ी कब तक चलत है, एक ना एक दिन तो एका तोड़िन के रहब हम। हमका आज के आज हमार पैसा चाही। हाँ तो भाई, हम न दे पाउब। अगर न दे पाउबे ना तो कहीं गिराए के मारब, बताइ देत ही हम। कहो हे, के है तू हियाँ कॉलर पे हाथ लगावत है? पहले तू बताओ, तू इनके के है जौन हमका धक्का देता है? हम इनके भाई है। हाँ, तो हमहू ये गाँव के लंबरदार है। लंबरदार है? हाँ। हाँ, तो लंबरदार है तो अपने घरे ही लंबरदारी दिखाया। का गलती करे है जौन तू यार एके कॉलर पकड़ता है? ये हमसे जौन अटे कर्जा लेहे हैं 2000 रुपया। 2000 रुपया? हाँ, तो 2000 रुपया लेबे, कॉलर पे हाथ कैसे तू लगाए दे है? कैसे 2000 रुपया? बता, बता। अब बियजिया के दे? कुल मिला के 20,000 रुपया भय बा। 20,000, 2000 के 20,000 बनाए दे है। और का, बियाज जुड़ी, फिर ओकरे बाद छियाज जुड़ी, अगर ना देतन ना तो और कुछ जुड़ जात। कहो लम्बरदार। हाँ। इतना तगड़ा ब्याज तो बैंकियो ना दे, जितना तगड़ा तू लेत है। हाँ तो भैया, ई हमरे खियाँ इहे नियम और शरत बाटे, तब जेके मन कहत लेत, नाहीं ना लेत। कहो भाई करा। हाँ? तोहका राजू का जरूरत पड़ी है जौन बियाजू रुपया जाए के तू लइ ले है? अरे भगरा, हम महगू पार्टी करत रहे हैं, हाँ। तो पैसा कम पावत रहा, उन्हें महगू कहेन चला देवाइ दी। हाँ। तो उहे चला गए देवाइ देन, हमका ब्याज व्याज ना पता रहा इतना, लेकिन नहीं तो हम जाबे ना करी। कहाँ बाटन महगू? बोलावा, सब उनके सामने बात भर रही। अच्छा देखा, ढेर के अकड़ा जिन, तोहका पैसा मिल जाई कल, बस जा निकल। कल ना, हमका आज चाही, हमका देख होत है पैसा। हाँ तो आज तो ना मिल पाए इस तरह तत्काल, समझता है कि ना? चाहत हो कल तो बतावा, ना तो जौन बियाज छियाज जोड़े है ना, जाए कह दे केस तो निपुर जाबे। अरे तो इनका गर्ज रही, हमार ना रही है, हमरे लगे यार, हम थोड़ी बोलाए के कि भैया आवा बियाजी रुपया लइ ला हमसे। अरे हाँ। तो वो लगता ना बताया है ब्याज इतना लागे। अरे तो कहाँ गए महंगू? महंगू के सब पता है, वो ऐसे हेर हेर मनई हमरे लगे ले आवत है। तो हमका ना बताएन महंगू। तो अब यार हमें महंगू गलती है ना। हाँ, तो महंगू से जा ले पैसा। पगलान होबे तो भाई मारब ही। महंगू कैसे देइहे पैसा? ले बाटू तू तो। तू चला एक काम कर, तो भाई बाबू का हो जाए, तो भाई तोका मिल। अरे यार, भैया बताया जिन बाबू से। नहीं, नहीं भाई साहब, सही हो जे, लम्बरदार तोहे पैसा मिल जाए कल, जा। ठीक है, कल आउबे। चला, बाबू का हो देता हूँ।